अरे लौंडे, यहाँ आओ। का बा बाबू? का बे, ते कहाँ चले सज सवर के? जाबे सारे ई गाँव गाँव में लौंडिया तड़बे बहिन ताई। का यार बाबू, जब तुहिन अपने लड़किया कइसे कहत हा, त गाँव वाले का कहत होइहीं? हम लौंडिया ताड़े ना जाते, हम जाते जोखू के हम टिकोरा खाए। हाँ, यहाँ बेटवा तो। साले नहीं तो खेते में भूसा उड़ाता है, तोका टिकोरा खवाइया है तई। जा झाड़ ले भूसा भर, बहन हम डीसीएम पे लदवावत है ओका। बाबू, हम ना जाब खेते में भूसा भराई। अतना घाम है, करिया अब्बे है और करिया हुई जा भाई। अरे बेटा, तू टेंशन काहे लेता? तू जा खेते से भूसा भर के लियावा, तोहका हम काल फेशियल कराई देबे। घंटा ना हम भूसा भरा, जाते हम जोखू के हम टिकोरा खाए। जा ससुर, तू आज टिकोरे खाए रहा, बाबा ही नौका खाना खाए तब तोका बताऊ। ए सनी, हियाँ। का यार सनी, कहाँ जात हा? हम जात ही जोखू के हम टिकोरा खाए। यार, हमारे ही काम कर देते हैं। का कमवा है? अरे यार, ये दुकान पर से दुई वाला बिस्कुट लेते होते हैं। अब ना जा बिस्कुट उस्कुट लिया भाई। अरे लिया दे यार। ए, हियाँ, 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 हियाँ। कौन बिस्कुट ले जाना? पार्ले वाला लिया बिस्कुट, हाँ? पार्ले जी वाला ना? हाँ, हाँ, ठीक है, जा। भैया, दुई वाला पार्ले बिस्कुट दे दे। अरे यार भैया, जल्दी दे। देखा यार मोर भाई, तू यार ला चाहे ना ला, लेकिन डिब्बो हमार धई दे यार। लेकिन अब दोबारा छुआ ना, ठीक है ना? ठीक, ठीक। हेर के देत ही तोका। पहले डिब्बा धर दे। चल पहले दूर हट, दुकान पे दूर हट। तोका एक दाँव प्यार से कहे नहीं समझ में आवता है। ले बिस्कुट मिल गया, ले अपन और बिस्कुट और पैसा ले भाग। लेकिन आइंदा दोबारा पैसा काम ना करे, ठीक है ना? दुकान पे जा, निकल यहीं से। यार, वो पैसा पेल के लेके भाग गा का? अरे यार, आ गया का? का यार, तू 2 रुपये बिस्कुट खाती बुला रहा, 2 पॉइंट हमार खून जल गया ओका देख के। अरे यार। कनिया वाला बहुत नीच रहन सार। कहीं कुल लतखुराई करे होबे है, जानते ही। हमका सार ओकर डिब्बा छुअत रहा, मुझे लगी सामान देखी अच्छा है तबही ले, लेकिन उ सार हमका मार के दूर हटाई, बिस्कुट दे के भेज दे। ले बिस्कुट खा। ला पैसवा। दे। चला चली। का भवा? कितना बची? एकर यार बच्चा हम 10 रुपया देब बस, ओसे ज्यादा नाहीं। बस? हाँ, 10 रुपया देबै। ला फिर दे। ला पकड़ा। ले लो, हाँ, टीना प्लास्टिक, कुरकुरे मसल्ले। यार, बिस्कुट खाए पेट नाहीं भरा यार। हाँ यार, पेट ना भरा। वो तो का गिरधारी का चप्पले चप्पले को मारत रहे हैं। उनकरे खेते में यार हमार भैंस पड़ी रही ना, उनकर पूरा 1 बीघा चर डाले। अच्छा यार, अरे यार, कबाड़ वाला बे। हाँ यार। अभी नमकीनो ले बटे। हाँ यार, चल कुछ बेची जाए, नमकीन खावा जाए। मुफ्त लगी है पर। हाँ। चल। अरे भैया, ये, कबाड़ लेता का भैया? नाही, घर दुआर लेते, बेचबा का? तोका इतना सब चीज टांगे, कबाड़ सबाड़, कबाड़ी नहीं लागत ही। कबाड़ी नहीं, तू एकदम चोर लागत हा। हो तो हमका एकदम चोर ही लागत हा। अरे यार भाई, लड़ा जिन जा यार, लड़त का जाते हैं भाई? कबाड़ वाला कितने का है? लोहा है तो इस समय 30 रुपया। बस हट, सामान ना छू। सामान देख ले यार भाई, हम लेब ना कबाड़ वाला, चला जब देख लो सामान छुअता है हमारे। ले छुई ले, लुपुर लुपुर छुए ना। अबे यहाँ बेइज्जती कराई क्या गया? फिर ही हूँ। अरे इनका छोड़ा जाए था। ठीक है भाई, बोले दुकान मजे का है, चलते दे देते यार। अरे यार भाई, अबे यार उधरे से आवत है यार, यहीं लेता हूँ क्या? अरे यार मजे कबाड़, इतना ज्यादा इतना कबाड़ रखे। मजे का है क्या? बहुत मजे का है यार। अब चला। कवन पावेला तू मजा, पी के आवेला रोज गाजा, सोइबा दूरे कैसे होइब लरकोर रजाऊ। रुक जा, बस, बस, बस। तू ही रुका रहा, हम लोग कबाड़ लेके आवत हैं यहाँ। तनी जल्दी आया भाई, हमका भी और गाँव जाए का बस है। तुरंते गए, तुरंते ही आए। हाँ, हाँ, जावा। बे, कबाड़ वाड़ कहूँ बाटे? कबाड़ उबाड़ कहूँ नहीं है बे। अरे यार, नमकीन ले रहा है, नमकीन कैसे चाहिए यार? हाँ, अबे, अब चल। अबे उठा, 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 चल, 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 चल। बोरिया ओरिया चौचक बांध ले, ओनान गाय मजे के सामान ले, जना धरे के बाद गिरे उरे ना, कहूँ घरे पहुँच जाए आराम से। का हो भैया, लिया कबड़वा? हाँ भैया, लिया ही है। ला भैया। का यार भैया, तुहूँ लोग मजाक करता है यार गरीब आदमी से। यार भैया कहा कि चला तोका इतना कबाड़ देब, वहीं लौटा लिए। अब देता है यार एक नान की बोतल। यार भैया, कबाड़ बा बहुत आटे। तू कहे यार जल्दी आया, ई मारे रास्ता में पाए, बोले खा के चला आए। तो फिर मजे कबाड़ चाहिए ना, तो हमरे घरे चले के पड़ी। हाँ, हाँ यार भाई, ज्यादा दूर ना है घरा। ज्यादा दूर नहीं, बस तनी दूर, 2 कदम है, आओ चला। तब तो चलबे करबे यार, चल, लेकिन भाई जल्दी करा यार। अरे तू चला बस, बस यहीं रुका, हम लेके आवत ही। ठीक है, जल्दी लेके आया। वो कुछ कबाड़ बड़ बाटे। हमरे के एक तसला है। तसला बा ना? हाँ। बस चल, चल। पता नहीं लतखोर कहाँ गवा, चलत है, हमरे भूख लगत है, खाना खाई ली। अबे यार तसला है। हाँ, ले ले तसला, ले ले। यार, पर इतने में ना होई यार, नमकीन तीन पैकेट है हमारे पास, इतने में ना हो पाई। और कुछ ले, और कुछ है। अबे कुर्सी। अबे कुर्सी रात बाबू हमरे ही बैठा तो बिगड़ी अबे यार। बिना कुर्सी खोई ना पाई काम। चल, तू तोर बात आ, ले चल। चल। ले, अब की तगड़ा सामान लेके आई है। हाँ यार भैया, तगड़ा सामान तो ले आई अभी केरी। ला, पर कितना देबे, कई कुरकुरा? भाई देखा, एक कुरकुरा दे पाउब, जाना था ना। एक कुरकुरा घंटा न लेबे, इतना मेहनत। अरे हे यार भाई, हे तो कई ठी लेबा? दो कुरकुरा चाहिए यार, दो ठी देखत नहीं है तू। हाँ, दो ठी, अच्छा ठीक है, चला ला दो ठी यार, लेकिन यार बहुत महंगा पड़ता है यार हमका। अरे महंगा का, इतना मेहनत से खुदे लेके आई है। ला यार, देबा अबे का? ला। जाते हम लोग, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। आइए, ले चली। ठीक है, हम चलते हैं, चल अपने घर, हाँ। अबे कहाँ गए रहते? गए रहे टिकोरा खाए। अच्छा चल ठीक है, घूम टार गए, खाना खाई ले। अबे साले कुर्सिया कौन रेल दे? अरे बाबू, हम तो टिकोरा खाई गए रहे, तू कहाँ रहे जोन कुर्सिया रेल देहन? अरे यार, हम वहीं खाना खाए के अंदर से अभी भी तसलो कोनो पेल देहन। लागत है बाबू, कोनो तगड़ा ही चोर आए रहेन। हाँ बे, हमहू के लागत है। ले लोहा प्लास्टिक, लोहा प्लास्टिक बेचो, लोहा प्लास्टिक। अबे वाह देख, जौन कबड़िया कुर्सी ले, जैसे आपन कुर्सी लागत हिया है। ए बाबू, एक मेल के कई गाड़ी होती है, कुर्सियों कई मेल होती है। अरे घंटा, हम चिन्हनी लगाए कुर्सी में। का चिन्हनिया लगाया है? बुलाओ बताई। अरे बाबू जाए, कबाड़ी वाला है। अबे बुलाओ। अरे बाबू जाए दे। बुलाओ। एक कबाड़ी वाला हियाँ आवा। अरे आई जी भैया, आई जी। ये देख चिन्ह लगाए, उतार एका उतार। अरे ए दादा, पहले कुर्सी छोड़ा तू, हटा तू। अरे हमार कुर्सी आ गई। वो तहार है, हम ऐसी खरीदी है, ठीक है, तहार कुर्सी ना दे, छोड़ा पहले कुर्सी हमार। ए, हम पैसा दे खरीदी है, चोखा ये देव का कुर्सी, हम जाते हैं, अपन समझे चलिए ना कुर्सी, हम का जाने। अरे चुराई बेच खुद का हम नहीं जाने तो। अरे बाबू। अरे बाबू, हम ना बेचवाए, लक्कड़ पे हम बेचवाए। ये साले तही न लगा, दूसरे काहे कही हम। बस साले निकल जा हमरे घरे से तई।